ए, हे कल्लू क माई, हे कल्लू क माई, हे सुना, सुना, हे कल्लू क माई। छोड़ के जा मत, जानू। चली जाबू, कटाई बा सामने। दिन रात सरवा कवा कामै काम बाबू अढ़ाए रहत हन। चली फेंक देई गोबर, गोबर फेंके बाद गेहूं काटे के बा। का जमाना आइ गा सरवा कवा, कुछ पूछा मत। मेहरारून काम मनई करत हन सरवा। गोबर हम फेंकी, दूध पी के मजा मारत हन ओन। चलत है आज इनके हम फेंके के बाद बताइत है। ना गोबर फेंकी ही, कम से कम गेहूं कटवाई चाप ना, घामवा में जब कटवाई तब समझ में आए। त गन्हात बा अइसन सरवा जैसे लगता कइयो दिना के बा। तनी कमे कम हगत जाऊ तू सब जानू, हमार नंबर रहा गोबर फेंके के। सरवा भरातउ ना बा। इतना मेहनत होइ जात ना, मनई काम मेहरारू करत हन, मेहरारू काम मनई करत हन। अब गोबर हम फेंकी, दूध ए पी के अपन मस्त परी हैं, सूती हैं। ए कलुआ के माई, घरवा में ते का करत है रे हरदम? कब से बोलावत है तोके। का चकरत है, आवत है ना। अरे आओ जल्दी, मूड़ पिराता हमार। दबाओ ये। अरे राम राम। आज सरवा बहुत दर्द हो। कहो है, सुनता बाटा? का कहत हऊ, कहा? हमके लगत है आजकल तू हमके मनता ना है। अरे ऐसन कैसन कहत है मनता ना है? लगत त बा, पहिले देखा कुछ कह देत रहे त तुरंत सुन लेत रहला, लिया देत रहला, कौनो सामान मांगत रहे। अब ना लियावत है सामान, अब कमाते ही ना है। अब त कहत मर जाइला, सुनबा नाय करता। अरे कैसे सुनी अब, अब आज 4-5 महीने से काम बंद होइ गया हो। अच्छा ई बतावा, तोहार काम धंधा बंद होइ गया, त हमरे नैहरे शादी पड़ी है सढ़ुआइनी क तोहरे, त का हम ऐसे ही जाब, हाथ झुलावत जाब? साड़ी खरीदे बा, हम इतना डींगे बाटी वहाँ कि हाँ तोहार जीजा ई कहे बाटन, तोहार जीजा ऊ कहे बाटन, चला जात त सब का कही? अच्छा चुप रहो, ढेर के बोल मत तैं, शादी में ढेर दिन बा, ठीक बा? हम जुगाड़ करब, ओकर टेंशन मत ले तैं, पहले मूड़ दबाव तैं। खाली पकड़ पकड़ करे हऊ जब से आए हऊ मूड़े तर। शादी बा, ई बा, ऊ बा, अरे कमाब तो है, जुगाड़ कई दे देबे। हे देखा हो, तोहके हम प्यार से समझावत हई, तोहरे प्यार का भाषा समझ में ना आवत है। अगर ढेर का हमके मजबूर मत करिहा, नहीं तो हमका बता देत हई, अगर असली रूप में आ जाब ना, तो तोहार जब भूत चढ़ा दर्द का छू मंतर करके भाग गए, बताई देत। हे महामाई, तू हमें बख्श दे, तू जवन कहबू हम तवन करब। बतावा ला, हम सरवा बुढ़ाई दइया, कुल सरसों काटि नाए, और इन्हें सारे घरे सूत सूत के खाली मजा लइ रहा हैं। बतावा, दुनिया का गेहूं कटि गए, अबहीं हमार गेहूं खराइ के वैसे पड़ा बा, सरसों वैसे पड़ा बा। चलत हई, बतावत हई इन्हें सबके आज। का रे सारे, तैं ये सूता है, हैं? का बाबू? सरसों काटा रहा, उठा लिया होता सरऊ, और एकरे बाद गेहूं काटे के बाद सरऊ सूता है। उठ सारे, उठ, उठ, उठ सारे, उठ, उठ, उठ सारे। का बाबू? का रे सारे, सरसों कई दिन काट के रखा बा, वही झरा था, और तैं सूता है। अरे दोपहरिया में तैं आराम करत है, तहूँ बाबू परेशान कर देत है एकदम। देश दुनिया के सरसों कट गया, सरसों कट गया, गेहूं कट गया, तू ससुर हमारे पसरा है। चला, हैं? संझा कट गया, टेंशन मत ले। उठ सारे, उठ, अब भाई चल। अरे बाबू का संझा काट दे, संझा चला काट दे ना। संझा कटबा ससुर? हाँ, संझा काट दे। अच्छा ठीक बा, दुनहुन मिला संझा जाए के गेहूं काट ना आए, जाने? ठीक है बाबू। और हे कैसन बड़ा घुघुट घुघुट काढ़े वाले, हैं? जौने समय घुघुट काढ़े रहा, तौने समय तो मुंह खोल के घूमत रही, और आज घुघुट काढ़े बा, हैं? का कहत है बुढ़ऊ, लाट ठीक लगत ही ना? संझा के बेला जाए के दुनहुन मिला गेहूं काट ना आए। हम गेहूं काटे न जा। का करबू, बैठ खाबू खाली? नहीं, हमरे नैहरे गेहूं काटे के, हमरे बहिनी के बियाह पड़ा, हम अपने नैहरे काटे जाब, यहाँ गेहूं ना काटब। तो बहिनिये के यहाँ खाबो करू? तो बाप पूत अपन नहीं काटा, अपन देखा, हम नैहरे जाब। चल के गेहूं कटवाए ले बाबू कहत है। कहा दिन जब ना अपने नैहरे जाब गेहूं काटे, यहाँ गेहूं ना काटब, हमरे नैहरे बियाह पड़ल, काटब ना तो सब नात रिश्तेदार जाए के काटे के करे। ई सरवा कपारे पे चढ़ाए बा, चढ़ाए बा सार कपारे पर। अरे बाबू, हम का चढ़ाए, कहत तही तो समवा देखत सुनत बाटे। और ससुर अपने घरे गेहूं ना कटाए, उ जाए नैहरे काटे, हाँ? नाहीं काटे, काटे जाए ना देब हम ना, वहीं तब रहिए का यहीं काटे ते। चलो, ठीक हम नैहरे जाब काटे गेहूं, चाहे जवन हो जा, देखी के रोकत ह। ढेर के बड़बड़ा मत अपने मन के, समझू? तहूँ ढेर के बोलिया जी, अपन बाप पूत जाए के अपन काटा, हम ना काटब गेहूं। कैसन त एकदम पगलाई है क्या? काटे न त कैसे, कैसे दौरियाई ओरियाई कैसे होए, कैसे का खाबू तब? हम अपने मम्मी के यहाँ जाब गेहूं काटे, अपने नैहरे बियाह पड़ा, लेकिन नहीं चार महीने जुटियन कैसे का होए? वो जा। शादी पड़ा, समझ नहीं आवता। जा नैहरे। हाँ, हम जा। जा, आऊ मत फिर। काहे नहीं आई? मनई की नाय, तू दुनहुन परानी जाए गेहूं काट ले जा, जाना की नाय, हमसे बहुबात जिन बतियावा। ठीक हो बाबू। ए बुढ़ऊ, जब हम कह देली न काटब तो न काटब, आपन ही बाप पूत काटा, हम जाती नैहरे। अरे सारे, इतना बकबकाए ग है, हैं? तै कुछ बोले ना, ओके समझाए ना सकते तै, हैं? का करी बाबू, जब बियाह तू करत रहे तो हम तबे कहे रहे कि लड़की सही ना, हम बियाह न करब, लेकिन तू जबरी कराया हमार बियाह, तो तू वह भोगे आज। तू सरऊ कपारे पे चढ़ाए है, दूसर कौनो बात नाई बा। जवन कहत है, लिया लिया देत रहबा और बतावत है इसके तेज, हम जानत है सरऊ तोहरे बारे में। तोहार देन हो, तोहार देन होई। बेसी बोलबा सरऊ चाप दे मुँहा में गोदिया बा, जाना ही ना। बेसी बोला जिन, जाए के समझाए दे और दुनों जने जाए के शाम के गेहूं काट ले जा, बताए दे थे। खाली चिल्लाबे। कल्लू के बाबू से पैसा मांगे है तो पैसा देहना ओहना ना, बेवकूफ बनाई के रख देना। जात है लौट के आइब ना, यहीं अकेला पर रहा है। हे, हे कल्लू माई, हे कल्लू माई, हे सुना, सुना, हे कल्लू माई, छोड़ के जा मत, जानू, चली जाबू, कटाई बा सामने, जा मत, रुका, हमार बात सुना पहले। अरे कल्लू के माई, तोहें हमरे ऊपर तनिको दया ना आवता? तू चली जाबू, हम अकेले गेहुआ काटब। तोहार एक बात अब हम न सुनब, हम नैहरे जाती, हमें नैहरे जाए दा। देखा हो, हम तोहसे पहिले ही बताए हई कि हमरे नैहरे बियाह पड़ा है, उहाँ का गेहूं काटब जरूरी बा, हमके जाए दा, आ तू इहाँ का गेहूं आपन धीरे धीरे काटा। कहो, तोहें 4 महीना से सेब, केला, अंगूर खियावत हई, तोहरे शरीरी पर एक्को पाव मांस ना चढ़ी। ई बतावा, तू ही हालत में जात हौ नैहरे, त ससुरारी में हमार का इज्जत होए? कैसन नाक कटवा देता है, ऐसन का हम कर देली? हे हो, हम्मे हमरे हाल पे छोड़ दा, हम्मे जाए दा। एकरे पीछे खर्च करब, कुल दांड होइए। मूस मोटाए, लोढ़ा न होए, जाए दे सारे के।